अरे अम्मा, काहे इतना मुँहा गिराए बाटियो? अरे भैया, का बताई, अब यह जान लिया, अबहीं आठो रोज नाय भा तेल पेराए, तोहरे बाबू से पेरवाए रहन हैं। तीन घानी सरसों रही, पेरवाए रहन बेटवा। अब तेल निकरा रहा 5 लीटर का डब्बा भर के, मुला भैया आठो दिन नाय चला। अब तोहरे बाबू से हमार हिम्मत ही नाय न, केसके वंसे कही कि 2 लीटर तेल लाए दिया। और कहे रहे हैं कि 15 दिन चलाए का, 15 दिन के पहले लाउब ना। का जानी कैसे भैया छौकत जात ही, आठो रोज नाय चलत। अरे अम्मा, अब का करबू, परिवार बा जनतिन यहाँ, तब तेल तो लगबे करे, दुनो जून दाल सब्जी बनत बा, और कहूँ फकौड़ी फुलौरी कुछ न कुछ उहो छनी जात बा, तो आखिर तेलवे में तो बनत है, आखिर लागे तो हइये। हाँ अम्मा, भैया पूरे कहत हैं, आखिर कुछ न कुछ तो बनबे करत घरा में, दूसरे तीसरे कुछ न कुछ तो नीक नेउर बने करत है, तो आखिर तेलवा लागे तो हइये, और का केहू तेलवा पी थोड़ो लियत है। अच्छा अम्मा, और का लावे के बा, ओका बतावा। भैया, ई डब्बा में 2 लीटर तेल भराए लेहा, तोहर बाबू न जाने पावे, जाने। हाँ, वही ननकू बनिया खिया से ले लेहा, और 2 किलो चीनी ले लेहा बेटवा, 2.5 किलो दाल ले लेहा, एक पाकिट चाय पत्ती ले लेहा, एक पाकिट पार्ले बिस्कुट ले लेहा, एक पाकिट बेटवा दालमोट ले लेहा। कुछ बाय ना भैया, केहू आए जाए परे तो काव दी। सब जनी भैया सब चाट पोंछ के एकदम जान लिया बराबर के ही हैं। ऐसे ही कुछ बाय ना, तोहरे बाबू से डर के मारा बतावत ना ही। अब्बे वनसे कह देबे तो कहिहैं समनवा ला के धरे रहन, के का चबवाए देहू दालमोटिया, बिस्कुटवा उस्कुटवा कुली। चला ठीक है अम्मा, तू चिंता ना करा, हम जतना तू बताए है हम सब ले अउबे। हाँ हाँ पुरनचा, बड़े जने के रुपयवा तू ऐसन खर्च करावत हू, फ्री के पैसा तुम्हें ऐसन लागत है बूढ़ा। अब बुढ़ऊ से मंगाबू तो बुढ़ऊ कमैया चली जाए, बिटिया कहाँ से देबू लदाए लदाए। यही के मारा बड़े जने के रुपयवा तू फुकावे में लागी है। रहा आज तू, आज न हम बड़की जिज्जी से बताएन तो हमारा नाव ललका ना। तब तो हम कही बड़की जिज्जी जबे कुछ कहत बड़े जने काहे हमेशा लड़ाई झगड़ा मचाए रहत है, काहे वनके बाती ना सुनते, काहे कुछ ना लौते वनके ताई। ई चाली देखा बूढ़ा के, बूढ़ा दुआरे भित्ती पढ़ दिया थी कुली। हे भैया, हमरी ताई ले आया एक पत्ता चाट, एक पत्ता चाउमीन भैया। हाँ, हमार बहुत खाए के मन कहत बा। जब से हियाँ आए, तब से कहियो ना चाट चाउमीन मिला हमें, कहियो ना। अरे जा बहिनी, तू झूठऊ ना एको बार कहे, एको आखर कहे तो हो तू। हम लाए के चाट चाउमीन मारे गाँज देहे होई। अब का कहे भैया, घर खर्चवा देखत ही हैं, घर खर्चवा छुट्टी ना पावत है, तो कहाँ से कहें? ये बूढ़ा भतार काटो, तू कमी ना आया है, बहुत मस्का पालिश करत हू बेटवा के। चूसत यहाँ माई बिटियो चूसत ही, अपना तो चूसतीन रहू, एक ठी बिटियो ले आयु छाती पर, को दो दरे हमरे सबकी। भैया बस एक एक पत्ता ले आया और कुछ रहे दे भैया, तू जाना कहीं तोहरे ऊपर बड़ी खर्चा बा भैया, पूरे घर के जिम्मेदारी तोहरे ऊपर बा। हाँ बहिनी चंपा, बतिया ठीकिन कहती है। यही ऐसा है बहिनी कि जौन पूरे घर के जवाबदारी लेके हमार भैया चलता है, जौने दिन हमार भैया हाथ खड़ा कर देंगे, वह दिन राम जाने बहिनी हमरे परिवार के का हालत होए। अम्मा, तू झूठइन मन गिराए रहा थू, तोहार बेटवा न पहिले बदला रहा और न आज बदला बा, न आगे बदले, यके चिंता छोड़ दिया। ए भैया, इहे हमहू समझाई थी इनका, जब से आई है रात दिन इहे समझावत ही, मुला जो कहे अक्को बात मानत हुए, यही चिंता में झुरान चली जाती। कहत इहे हमेशा इहे रटन लगाए रहा थी, कहा थी जौन बाटे, ही तो हमार भैया ऐसा है कि हम जियत ही, और नाही तो इनके तीन जने भरोसे होई बहिनी, तो हम मर जाई तो रोटी बिना, गिलास पानी बिना। वैसे बहिनी बतिया कौनो गलत तू ना कहती है, बतिया ठीक है कहती है। रहा तू कोइलो भतार काटो, न हम तुम्हें हियाँ से भगाए के दम लेहन, तो कहू का अब्बे हम जात ही यही लागे। आज हम सारी बात बड़की जिज्जी से बताई थी कि बहिरे बहिरे मंगाए मंगाए चाट चाउमीन खाती हैं, ओकरे बाद भरे जाती हैं। देखत यह बहिनी, मेरे घरे कंधियर या देख लिया बहिनी तोहरे सब, ऐसे केहू घरे बहिनी चलत है? नंदिन बहिरे बैठ के जौन बा भरा करा थी, ये 4 दिन का आवत ही बहिनी कोइलो, लेकिन मारा थी एकदम से दहन बेहन कइ दिया थी। महतारी के डुड़ुही भरी है, भाई के डुड़ुही भरी है। मजाल नाय न बहिनी कि आई यहाँ त नंदिन की नाय रहै, भौजाई से मिल मिलाए के। हाँ बहिनी, कि जौन बा आपन लावा, काव आए काव न कइ दी, के कहे बहिनी कुछ करे धरे के बहिनी, कहत तो है बहिनी, जब जब आवत ही बिना आग लगाए हमरे घरे से जाती ना है बहिनी, कहत तो है, इहे कहे हम खराब है। बहिनी जो सुनती नहीं है तो कुल बतिया सुन ली, काहे का आधे अधूरे में भागी। अच्छा अम्मा, जात ही, नाहीं बड़ी देर होइ जाए जानू, आवत आवत फिर बड़ी संझा होइ जात है। हाँ हाँ बेटवा, तू जा जा, और सौकेरे लौट आया भैया। ठीक बा अम्मा, तू चिंता न करा, हम आए जाबे। हाँ भैया, चटवा चौमिनिया भुलाया ना। अरे ठीक बा बहिनी, ठीक बा, हम ना भुलाबे। चला बहिनी, भैया हमार गए बनवारी। हाँ, अब ले अइहें बहिनी संझक सब सौदा उदा तेल उल। कहत तो है बिटिया, 2 दिन से सब्जी मुँहे नाय दई जाती बा, खाए के नाय मन कहत सब्जी। का जनी कैसे बहिनी वैसे करसी अस बनवत ही। और जो कही थी कैसे सब्जिया बनाए हिस रे, तो कहिए का करी तेल नाय ना, का अपना डाक छौंक दी। अब का करबू अम्मा, जवन मिली है ओकर निभाइन तो पड़े। अब ओकर बिना निभाए थोड़ा छुट्टी बाटे। अब करबे का करबू अम्मा, अब हम कुछ ना कहबे। हाँ, नहीं हमरे मुँहे कुछ निकले तो नीक बेकार अम्मा गंधाए ही फैले। हम 4 दिन का आई है, हमें का लिए लावे का है। हाँ, कोइलो भतार काटो। अबहीं उहे हाल बा, मुँहे मुँह मारे जाए, कहे बनारसी जूता है। सब तू कहती हुआ, महतरिया भरती हुआ, ऊपर से कहती है कि हम का करे, हम कुछ कही। बूढ़ा, अबहीं वहीं के मजलिस लगायो, माई बेटियो बैठियो, बढ़िया जोड़ लगायो तो। अब हियाँ बैठ के और पंचायत गढ़बू अबहीं। चल तो अम्मा, जब तू खबवा वबवा बनाई होती भौजी, तो जौन बा परसो तो अम्मा गरम गरम खाई ली, ना जुड़ाई जा तो खबवा नीक ना लगते। अब का जनी बहिनी अबहीं बनई हुए तहार भौजाइन कि ना बनई हुए। काहे ना बनई हुई है अम्मा? 4 बजे तो कहा थी, तीनों जनी 4 बजे उठी थी, बिस्तर छोड़ी थे। चली बहिनी हियाँ से, हियाँ अबहीं हमरे घरे बहुत बड़ी पंचायत है, बहुत भारी पंचायत। तोहरे सब बहिनी सुनत जायु, हम हई जात बहिनी, नाही तब्बे हमरे मूड़े पे जाए बूढ़ा बिरजिहैं। अब्बे इनका टेम पे खाना चाही माई धिया का। अरे बहिनी, 4 बजे उठन ना मरदई बाय हो चंपा बिटिया, करे मरदई बाय। कौनो बात ना अम्मा, तू चला, अगर भात वात चुरा होए तो हम नूनो भात खाई लेबे। अरे बिटिया, काहे नून भात खाए लेबू? 4 दिन का आई है, नून भात खाबू? ना बने है तो हम बने के खवाउबे। यहीं बैठी रहा बिटिया, हम चलत हई, बना होए तो बना होए, ना हम बनाऊ। इहे कहा थी बहिनी, महतारी के सुख, नैहरे में अगर महतारी ना हुए तो ऐसे बहिनी परा रहे। अब आपन महतारी रहे बहिनी, चाहे बूढ़ी रहे, चाहे ठेली रहे, चाहे कतनो बुढ़ाई जाए, मुला बहिनी बिटिया ताई मर मरा थी। जबले माई बाप ना बुढ़ाते तबले बहिनी नैहर ना बुढ़ात। बड़की जीजी, ए बड़की जीजी, अरे या बड़की जीजी, या बड़की जीजी, अरे या बड़की जीजी। अरे हे हमार मोटकी जेठान, अरे का कही, अरे हमार जेठान भतार काटो, बड़की जीजी उठी जा। अरे बड़की जीजी उठी जा ना, खटिवा उल्टी दियब, कहत हई बहुत जरूरी एक ठे बात बा, तोहरन भले के बात या जीजी उठी जा, नहीं ता मुड़वा कटी जाए, कटी जाए जीजी तोहार मुड़वा एकदम से, तब उठबू तू। राम हो, जानो सुबेर होइगा का? चला बड़की जिज्जी, कम से कम तोहरे मूड़े में जुआँ तो रियंगी, तोहरे काने में आवाज तो परी। आज बहिनी पूरा फुल नींद सोएन, पूरी फुल नींद आज हमार पूर होई गए। हाँ, तू हियाँ आपन नींद फुल करा। अब बड़े जने पूरी कमाही आपन फूकत हैं। वे माई धियो दोनों जनी मिलके बड़े जने के चूसती हैं। अरे का भरे ललकी, का चूस लिही रे? अब काव नाय भवा, अब काव नाय चूस लिही, पहिले एका पूछा तू। अरे बताओ वो भतरा काटो, का बताई? हियाँ परे परे तू 10 बजे ले सोवत यहाँ, नींद फुल करत यहाँ। आ हुआँ जवन बा, जौन एक जनी आए हैं करियठा माई, वे बैठी के बूढ़ा के भरत यहाँ। अब बूढ़ा 2 किलो सरसों तेल, 2 किलो चीनी, 2.5 किलो दाल, एक पाकिट चाय पत्ती, एक पैकेट दाल मोट, एक पाकिट पार्ले बिस्कुट, सब जौन बा मंगाई बड़े जने से। और तू हियाँ परे परे सो, आपन नींद फुल कर, लई लिहू मजा, लिहू मजा तू बड़े जने के जौन कहा तू काबू में करब, काबू में करबे, रोजे तू काबू में करा थू, अबहीं ले काबू नाय कर पाए उनका। हाँ ही रे मोरी मैया, ये बूढ़ा हमार एकदम से गटैया काटि लइहैं, एकदम से हमार सब नासै निर्बस कइ दइहैं सगरौ धना। इनका बूढ़ा के नाय पता हमरो बेटवा बिटिया हैं दुई ठी चार ठी, हमरो जिंदगी आगे बा, बूढ़ा तो होई बीती बा, बूढ़ा तो बस साल 2 साल में मरि मराई जइहैं। उहे, वही बतिया टेंशन बा कि बूढ़ा तो 2-4 साल में गाय बजाए के विदा होई जइहैं। झंखन तो अपना सब जनिक बा। यहरी खेती बारी जौन करता है बड़े जने वका चूसती हैं, जौन कमाई के लावत हैं चार पैसा, और वहरी दुई ठी बेटवा परदेस करता है वनका चूसती हैं, फोन कई कई खूब। हो देखा बहिनी मेरे पतोहन के, हमार बिटिया भुखान रही, हम तो आए रहन कि चली कुछ आगी चूल्ही जुहाए होइहैं, कुछ हग्गा सुहग्गा किहे होइहैं, चली कुछ जौन बा ले आई अपने बिटिया के दे दी खाए, 4 दिन का हमार बिटिया आई बा। तौन देखा बहिनी, ये सब जनी देखे बारी बारी जाती हैं। इनके सबके बहिनी हमार बिटिया फुटही आँखी ना सुहात है। अपना तीनों जनी गुलछर्रा माई गोरहर बाटी ना, तो अपना का बड़ी सुंदर गिना थी। एक ठो बिटिया हमार करिया बा, वही करिया गुने ओका हमेशा करियठी करियठी नाव धइ देहे हैं बहिनी। इहे गुन देखा बहिनी पतोहन के हमरे। एक जनी जौन करियठा है, करियठा बड़े जने से कहती हैं, "हे भैया, भैया हमरी तो एक पत्ता चाट लेहे आया, एक पत्ता चाउमीन लेहे आया, जब से हियाँ आए बहुत दिन होइगा खाएन ना।" कोई लो भतार काटो, भैया क हड्डियो चूस लिए। कहत तो हई, अतनी अंधियर बूढ़ा कइ देहे हैं ना, अब अक्को अंधियर हमसे देखि नाय जाती बा। बस जौने दिन हमार जान लिया कि अब हमार मेटुकी भरते बा, जौने दिन हमार सर से पानी ऊपर होइ जाए ना, वह दिन बस बूढ़ा जान लइहैं कि तो आर लड़ाई होए कि तो पार होए। और हम अब काव कही, हम हारि गएन वनही से, वनही बेईमानऊ से हारि गएन, छिन्नी कटऊ से, जौन बूढ़ा के और करियठो के बात सुना थे, नाही तो बूढ़ा के तो हम बैठाए दी तितरी छाहे। बात तो ठीक है कहत यह बड़की जिज्जी, बूढ़ा तितरी छाहे न बैठे काबिल बाटी, और बूढ़ा कौनो काबिल यहाँ ना है। बूढ़ा तो अब मन कहत ना हथवा गड़वा तूरी के हड्डिया गुड्डिया और नीक के उनका जौन बा अघुआवा जाए एक आध दिन। ना ललका बहिनी, बात तो एकदम सही कहत यह, एकदम सही कहत यह, अक्को गलत ना कहत यह। वनही उछिन्नी गड़ुआ से सगरो गति हुअति बा, नाही तो बूढ़ा का मजाल के हमारे गतिये कइ लेती। है तो बड़की जिज्जी, मनसेधुअन से अपने सबके कुल करम होत बा। आज जो मनसेधुए नीके होते, कुल के कुदारी ना होते गोड़े लाए, तो अपने तीन जनी के जिंदगी सुफल रहत। जौन एक एक तिगही मा एक ठो गोड़े में ना पायल रहे, ना हाथे में एक ठो चुरिया रहे, वैसे डंडा झुलावत चलित है। अब बिटिया के बहुत लखा थी, बिटिया चाट खाए, चाउमीन खाए, आग खाए लिया जिज्जी, इनके बिटिया आग कहत तो हई। ये ललका बहिनी, तू चिंता ना करा, चार दिन का आई है ना, गड़िया झुरवाई लेबै हम, बनौबे न करबै। जौन बुढ़ऊ तेलवा पेराय के लाए रहे, जानत रही ना, उ तेलवा, तेलवा हम ओहमा से 3 लीटर काढ़ के धइले है अलगे, तब बूढ़ा के बताएन तेलवा चुक गवाए। बूढ़ा डार डार तो हम पात पात बहिनी, एनही से सब सहुरवा सीख लेहन बूढ़े से। भले किहू जिज्जी, बहुत बढ़िया किहू, ठीक किहू। चली जइहैं करिया